और कहा झिनकन के अम्मा, काहे इतना मुँह लटकाए रहत हू बनवारी बहू? अच्छा नहीं लागत जानिउ। इतना मुँह तू लटकाए हा जब से तहार पतुआ गए बा, इतना ना लटकावे के चाहिए ना। देखा, आज हम आपन पतोहिया लइके आई है, तोहरे अंगना में खड़ी बाटे। हम कहेन चला जौन है तनिका हमरे सखी के सथवा रह लेबू तो तनिका उनके जुआन होइ जाए, कुछ उनके कराए धराए दिहू। बेचारो एकदम से अकेले में जान ले कि ऊबि रहती हैं, ऊबि। का करी, का करी बूढ़ा जनतिनिया, कौन हमार हाल बा, घर से लइके बहरे करत है। ये तो आज बड़े रोज पे भगवान घाम खोले हैं भाई, देवो बरसत रहा। चलिए बिना को बड़ा पाथर पड़ा, बड़ा पाथर, ये जान ले फसल असल का इतना नुकसान हुई जात बा कि हम का कहीं समझ में ना आवत है, का खावा जाए, का पिया जाए। भाई बाल्टी आंगन में धरे हुए जात रहन भैंस गारे, जुड़ते तू आए गयो। ये कहवाई के निमके हम तो हम कहेन लावा रची जाई, चली जाई छता पे तंची घामो हम ले ली। यही नाते आए गए। जब से नतिया गवा यह जान ले हमारे एकदम, हम काव करी बहनी, कुछ कहवाई ना जाता है हमसे। हमारे करेजवा बरत है, बरत एकदम से, काव कावे करी। चला बहनी, कोनो बात ही नहीं ना। अरे बनवारी बहू, इतना ना परेशान हुआ जान, ये हमार पतोहिया आए बा, पतोहिया साथे रहे, हिली मिली रहे, हैरान ना हुआ जौन है। अपने पतोहिया से कह दिया थी तंची गौनई उनई गाय दे, तहार मना तंची आन होइ जाए। अरे बूढ़ा, तहार पतोहिया तो जौन मॉडल साड़ी पहिने बा, जौन मॉडल, इतनी सुंदरी लागत है। ये ऐसे हमरे पहिरा थी झिनकनो बहू, ये ऐसे पहिना थी बहू, ये इनका देखे उनका याद हमरे बहुत आवत है। चश्मा उश्मा लाग गा है पतोहिया का, आजकल के बिटिया ऐसे रहबे करत है, ऐनक वैनक लागिन जात है। लेकिन का है कि जौन है बस यह भाई पटीदार गांव देश में तिनची सबका बुरा लागत है, लेकिन गांव अब माहौल बदले के चाही। देखा बिटिया कितना नीक साड़ी पहने है, सपने से के सहूरे नहीं रहा है। देखत यह ऐसे फत फत गोबरी ऐसे लुगा लपेटत चली आवत है, जिंदगी बीत जाती है। दुलहिन आज आई है, चला बैठा हो दुलहिन, पानी वानी पिया। तब बूढ़ा कहती है गौनई बहुत सुंदर गावत है, ठीक सुनाई देतू हो। हाँ हाँ मोटका चाची जी, क्यों नहीं सुनाऊंगी। पहले तो मोटका चाची जी आप सबको मेरा नमस्ते। और आप परेशान मत होइए, जब तक जो है मेरी देवरानी, जब तक झिनकन बहू आ नहीं जाएंगी तब तक मैं डेली आपके पास 1 घंटे आ जाया करूंगी, आपका मन बहल जाएगा, आप परेशान मत होइए, ठीक है। चलिए मैं आपको गाना सुना देती हूँ, अभी आपका दिल खुश हो जाएगा। हाँ हाँ बहिनी गावा सुनन, बहुत तुमका लोक गीत आवत है बहिनी, लोक गीत में तू बहुत ही आगे हा हो, सुनावा कोनो नकटा उकटा सुनाओ तू। हाँ हाँ मोटका चाची, क्यों नहीं सुनाऊंगी। तो सुनिए आप लोग आराम से बढ़िया से बैठ जाइए, धूप खाइए और गुनगुनाता हुआ गाना सुनिए। हो नी ना पाई सखी संध्या, बलम रसिया बन के आई गए हो। हो नी ना पाई सखी संध्या, बलम रसिया बन के आई गए हो। बागों गई थी कलियाँ चुनने को, बागों गई थी कलियाँ चुनने को, चुनने न पाई चार कलियाँ, बलम मलिया बन के आई गए हो। होने न पाई सखी संध्या, बलम रसिया बन के आई गए हो। अरे वाह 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 भाई, माने के परी बूढ़ा, जस तहार खबरी बूढ़ा नाव है, बहुत मस्त गौनई गावत। चल पुरवा ली बैठ के, का बहिनी बाढ़ घमवा मा, ए लेनी जौन है। होने न पाई सखी संध्या, बलम रसिया बन के आई गए हो। होने न पाई सखी संध्या, बलम रसिया बन के आई गए हो। कुवनो गई थी पनिया भरने को, कुवनो गई थी पनिया भरने को, भरने न पाई चार घैला, बलम कहरा बन के आई गए हो। भरने न पाई चार घैला, बलम कहरा बन के आई गए हो। होने न पाई सखी संध्या, बलम रसिया बन के आई गए हो। आय बहिनी, महू पुरवाए ली, जो हमार पतोहिए नतोहिए गावत हैं, त का हम बहिनी बैठ के मोटाब, हमहू पुरवावत है। होने न पाई सखी संध्या, बलम रसिया बन के आई गए हो। होने न पाई सखी संध्या, बलम रसिया बन के आई गए हो। महलों गई थी सेजिया सुतने को, महलों गई थी सेजिया सुतने को, सुतने न पाई चार निंदिया बलम, सुतने न पाई चार निंदिया बलम। अरे मम्मी जी, आप तो भूल जा रही हैं, ऐसे नहीं है ये वाली कड़ी, आप गलत कर दे रही हैं, मैं गा के सुना रही हूँ। महलों गई थी सेजिया सुतने को, महलों गई थी सेजिया सुतने को, सुतने न पाई चार निंदिया, बलम छैला बन के आई गए हो। बन के आई गए हो, होने ना पाई सखी संध्या, बलम रसिया बन के आई गए हो। देखियो बूढ़ा, तू भुलाए गए रहू, लेकिन देखा पतोहिया कैसे नीक के पूरा गनवा पूर किहिस, हैं? चला आखिरिया कड़ीवा गाए दी। होने ना पाई सखी संध्या, बलम रसिया बन के आई गए हो, होने ना पाई सखी संध्या, बलम रसिया बन के आई गए हो। अरे भैंसिया, भैंसिया लगउबू झिनकन के अम्मा कि बस होने न पाई सखी संध्या, बलम रसिये बन के आई हैं। हाँ, मने बुढ़ाए गयू, लेकिन तहार बलम अबहीं रसिये बन के आवत हैं। ई जवानी वही तहार ढही नाय ना। जवान के जवाने रह गयू, 50 साल के उमिर होइ गए। वापस अटरिया पर से उतरबो करबू, हाँ? कि अटरिये बैठी रहबू? हम भैंस खोल के लइके आवा हई, हम लखत हई किसरिया मा का अब आवे, अब आवे। जब तू नाही आयु, चोकरत चोकरत मारिस हैरान कइ दीस हमका, हाँ? चुप्पे उतरि आवा, आवा के चल के भैंस गार लिया। अरे बहिनी मोटका बहू रानी, बनवारी यहीं आई गई भैंसिया लइके मोहरवे। चला गार लिया हो, तुमका जाए के न परी। हाँ बूढ़ा, हाँ फुरे कहतिया फुरे। चला उतर के चली, हाँ, नहीं तो इनके बहिनी पारा कब हाई है जाए, कौनो अता पता नहीं ना। ए दुलहिन जानू, अब तू चला घर का, गौनी बजनी होई गए, अब ये भैंस वैंस लगाए लई है तो अब, ठीक है ना? चला तू तब तक चूल्हा उल्हा बारा। हाँ, हाँ, ठीक है मम्मी जी, फिर मैं चलती हूँ। थोड़ा सा मैं भी देख लूँ, मैंने आज तक देखा नहीं है कैसे भैंस वैंस को लगाया जाता है, कैसे दूध निकाला जाता है। अच्छा ठीक है, फिर खड़ी रहा बहिनी, जैसे लप्पन वैसे छप्पन बहिनी, देख लिया हो। अरे देखियो संभार के जायो, नाही कहूँ लाते वाते मार दिए। हैं, लेनी तुका देखाबो ना करते जौन है, अंधरा अंधरा चला तू, कानी कौनी मेर के हा तू। अरे देखत तो है, कहाँ अंधरा अंधरा गिरत है। अरे ई का आय? ई खेतवा मा के साँड़ वाला आया, हमका लागत कौनो आपन भैंसिया खुआली लई गई, तो कौनो साँड़ बांधी गा रे दादा। यके तो दुधवा ना, कहाँ से गारी? कहा तहा दुधवा गारा, दुधवा गारा, तुमका देखान ना भवानी काटू कि जौन है तरक देखा ना है, हैं? मने यके दुधवा ना तो गारी कहाँ साँड़ गारी? अरे, ई कौनो गाँव के मनई के करतूत या सारन के। देखा, हम पता लगाई ना, तो ओकरे सारे के हम डंडा खोसी, डंडा। 24 घंटा वहीं सरीवा मका रहत है, अंडा दिया थे, अंडा दिया कि नाय पौता के गाय भैंस खोल के लई जात बा, कौनो आवा राती खोल के लइके चला गवा, साँड़वा नहीं गवा, खेते मा के जौन चरत उकरत है, नवा नवा पगहा लगाए दीस, और हमका लाई सबेरे खोल के दे दे लिया दूध गारा। तू का हैया पकड़े? खर्राटा भरे सोवत रहत है, चार टांग फैलाए, तुमका कौनो गति गम रहत है? कौनो गति गम ना रहत। अरे, ऐसे तुहू के कौनो दिन कौनो उठाए ले जाए, तुमका पता ना लागे। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो अगर पसंद आया होगा तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिएगा और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा अपने रिश्ते और नातेदारी में शेयर करिए और ऐसे ऐसी मस्त मस्त कार्टून कॉमेडी देखते रहिए। तो चलिए मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर। अरे भैया, ये सब तो बुढ़िया बाय बाय टेक केयर कइली, लेकिन बतावत जाया तोरे सबके साथ ऐसे कहियो बाबा, केउ साँड़ लाई के मुहारे पे बांध देवा कि लिया भैया दूध गारा, बतावत जाया कमेंट में लिख के। केउ जने अपने ऊपर ना लिया जाए भैया, ये तो हंसी मजाक खातिर बनावा करा। तो भैया बाय बाय, वीडियो ना पसंद आए, वीडियो ना लाइक कर दे यार, तोरे सब लाइक करे बहुत कंजूसी करा था। वीडियो ना बनावे बड़ी मेहनत लागत भैया, तनी समझा करा। आप सब आपन प्यार सपोर्ट दुलार दइहें जबे तो हम कुछ कह सकी थी आगे, नहीं हमार सगरो मेहनत बेकार होइ जाई भैया, पानी फिर जाई पानी। हाँ तो भैया तनी ख्याल रखा करा, तनी वीडियो ना लाइक कर दिया करा, और वीडियो ना पसंद आ जाए वीडियो ना शेयर कर दिया करा भैया। हमरो धीरे धीरे परिवार बढ़ावा, हमार परिवार बहुत ही छोटा है भैया, बहुत ही छोटा है, खूब बड़क के कह दिया भैया, बड़क के कह दिया बा भैया, यह जान लिया भैया, जुग जुग जिया भैया, माठा पिया।